भैया हरे, आज हम सहे आए रहे अखिलेश भाई से मिले। अब चलत ही देखे भाई, देखा इनके घर बहुत नंबर 1 का बना है भाई साहब। आवा देखाई तोका सबका, खाली वीडियो में जुड़ा रहा बा। हे या देखा, अखिलेश भाई के मोड़े पहुँच गया ही। आवा देखाई तोका सबका पावर कैसे होत अखिलेश भाई के। इनके घर देखबे एकदम चौचकाए जाबे। या भैया पहुँच गए, चलत ही अब तोका देखावत ही इनके सबके घर कैसे बाटे। या गाड़ी खड़ी कइ दे, चलत ही। अरे राम रे, का घर बा भाई, देखत हा एकदम लाजवाब। आवा तोका देखावत ही या भाभी यहाँ, वाह देखा भाभी देखाती यहाँ, तोका जूम करत ही। या देखा भाभी बैठी यहाँ। ओ हो हो हो, भाभी जी प्रणाम। अब आवा अखिलेश भाई से मिलाई थी। भैया रे, आज हम अखिलेश भाई से मिले आए ही। अखिलेश भाई से मिल के आज बहुत अच्छा लगा है हमका, बहुत सपोर्ट करता है भाई। भाई बोला दो बात तुम। भैया गिर जाता है, हम कहते हैं उठाए देते ही। हाँ। सबसे पहले भैया जय राम जी की, आप सबके भाई के चैनल पे स्वागत है। का चैनल का नाम है आपके? भैया राज रोहन प्रतापगढ़। का बताया, आराम से बताओ। राज रोहन प्रतापगढ़। हम कहे भैया राज रोहन। बहुत तेज हड़बड़ात है जान। राज रोहन प्रतापगढ़ भैया, इनका चैनल है। ये पे आप सब कंटिन्यू वीडियो बनावत हैं, बस ऐसे रखिन ले है। कंटिन्यू भाई। अच्छा, अच्छा। हाँ। आप सब इनके भैया वीडियो चैनल जाके वीडियो देखें, कैसन का है। अच्छा, मतलब वीडियो आप सबको लगे, जरूर इनके सबके चैनल, मतलब वीडियो देखें, सब्सक्राइब करें, शेयर करें चैनल, मतलब वीडियो शेयर करें। और भैया इनका हम ही बताए, हमका भाई बताए, हमका देखा अगर कुछ करे का है तो तू सब अपने ऊपर, अपने टैलेंट के ऊपर करा भैया। काहे मतलब खुद टैलेंट दिखावा। हाँ, कुछ देखा, कुछ नया दिखावा, कुछ अपन समझे। वीडियो पब्लिक अच्छा लगे खुदे, फिर उसे शेयर करे, देखे, सब्सक्राइब करे। काहे तो भाई मतलब ठीक है यार। ठीक है, अब ना बात समझे, हमें लगे चला ठीक है, जे चला हम ब्लॉग बोल देते ही, चला एक ब्लॉग तोहार देख लेन, ओकरे बाद तू का करबे? फिर हमको तो बतावा। तोहिन बनावे के वीडियो। हाँ भाई। तो ऐसी है, जवन करे का है तू अपन खुद करा, समझे ना? मतलब अपन टैलेंट खुद दिखाओ पब्लिक के, हमरे अंदर का बा।